ए मनीषवा से बतलात रहन के आदत सुधरी ना, ना उहे करकूत कर दसना बायन के। अरे, कह दे बाबू, जा, चल। का सार सखावा, क्या क्या था? हाँ यार। कबो ना धरी। भले, हाँ? कबो ना, कबो ना बतला, कबो ना बतला। हाँ, सुना। ना बतला, कबो ना बतला, बाद में नंबर डिलीट कर देबे। यार, इनका गाद दी चार छबूका इनका। ओहे सुधार, इनका बिगाड़े। हाँ। ए बाबूजी, ना। हाय, आदत सुधरे कि ना? बतावा हमका। हैं? जीजा जान ला, तोहका देख के, फोटो देख देख के जियत हई, कैसे जियत हई, मैं जानत हई। का होता है बिटिया? कुछ ना बाबू, आओ बैठा। कस बस उदास गया है? जब से आया यहाँ कुसमी खिया से, हम देखत है तब से तोहार मुँहे लटका बा। कुछ ना भा बाबू। अरे कुछ हो, तबीयत खराब हो और कौनो बात हो, मान ला ओकर दर्द दवाई कराई। थोड़ा खांसी जुकाम पकड़ ले बा, ई बरे और उदास उदास ना है। नहीं, हमका तो चेहरा तोहार उदास उदास लागत है। जब से बिट्टी खिया से आया, तब से हम देखत है कि हमेशा तोहार चेहरा उदास रहत है। आखिर बात का है? कौनो बात ना है बाबू। कुछ बात तो जरूर है। कौनो बात ना है बा। यही बरे समझ सोच के तोहार शादी कइ दीन, शादी करे लायक ना रहो। हैं? हाँ। ओकरे बावजूद जानत हुआ तोहार आदत ना सुधरत है। बाबू, हम तो जैसे ही वैसे रहब, बदलब ना, चाहे जौन होइ जाए। तोहार आदत, आपे आदत सुधार ल्या, नाहीं तो एकदम नाक जानत हुआ कट गया है हमार पूरे गांव मा। जौनी की नुकरा चार मनई थूकिहैं कि फलाने की बिटिया जानत हुआ यह तरह ना रही, यह तरह होइ गई। बतावा, का इज्जत रहे? कौनो ना बाबू, का करते नहीं बाबू, हम तो बैठी है, कुछ करती हूँ तो ना ही बाटे। अरे करे का, तोहार चेहरवे बतावत बा जब से आया है। तबीयत ना ठीक से खात गया, पियत गया, जहाँ देखा वहीं बैठी रहा। तबीयत खराब है ना, ई बरे आटे। तबीयत तोहार खराब ना आए, हम सब जानते हैं। हम यह कहबे कि आप आदत सुधार ल्या, यही भलाई बा, नाहीं हियाँ त मान ल्या हमार बेइज्जती, उहूँ से हमार बेइज्जती होए, जहाँ शादी बियाह भवा। जाए के अब नहाए वहाए ल्या, कपड़ा उपड़ा धोए ल्या, मलेच्छपना ना घेरे रहा है। तनिक चेहरा जानत हुआ, तनिक साफ सुथरा हो जाए। ठीक है बाबू, जात है। जा, उठा, नहा वहा, हटा। जब देखा तब आए, हियाँ से जानत हुआ, हमारे यहाँ जीव कच्चे कर दे हैं यहाँ, पूरे गांव में नाक कट गए हमारे। छूट जाई है नैहर नगरिया हो, उमरिया तोहर बीत गइल सगरी। हाँ जीजा, भले आओ। का भले ही हो? का भा? जब से चली गया, जान ले, कुछ नीक उक लागत ना आया है। हमहू जब से आए हुआँ से हमका कुछ अच्छा ना लागत है। का जनी अब का होइ गया है, हमें कुछ समझे ना, जान ले कि प्यार और बहुत खतरनाक होते का, जान ले। हाँ, जब से बाबू लिया के आया, हमका ना खाना अच्छा लागत है, ना कुछ। उनहू फोन करत है, उनहू फोन ना उठाइत, बतलाइत है, उनहू फोन काट देत, तोरे आगे उनहू फीका लागे लागा हमका। अब तोसे का बताई, जान ले, कौनो बात छिपाइत ना है। अब जान ले कि तोहरे दीदी से हमका 4 दिन हो गया है बतलाने का, मान के चला। उहे कहत है। उनहू से जान ले बोले बोले के मन ना आएगा। बस जहाँ देखी थी कुल मिलाए के तोहरे परछाइये दिखात हमका। पहुड़े उड़े त ना जाता दीदी के लगे फिर तू? पहुड़े उड़े वाली बात ना है, अब जानती है। अब जहाँ देखी बस अगर उनका देखी तो जान ले तुहिन दिखात हो। ठीक है, फिर मुलाकात कब करबे? हाँ ठीक है, अब चाहे तो दोनों जन एक के घर में रहबू, हमका ही मंजूर है, लेकिन अब तोहका रहे के पड़े हमरे साथे परमानेंट, मतलब हमेशा। हाँ ठीक है, हम उनका छोड़ू देबे। हाँ चला ठीक है, फिर रखा देखा भाई, हम भाई फिर तोका करा रही थोड़ी देर में फोन है, कैसे हम समय निकाल के। ठीक है। आपकी वीडियो कॉल करत नहीं, चेहरवा देखे के मन करता है रे, बहुत सही। ठीक है। हाँ, रखी। तनिक स्माइल करा। अरे हम सब जितनी फोटोइया है शुरू से अंत तक फोटोइया भेज दे, हम तो एक तोका एकदम वीडियो कॉलिंग में देखे चाहिए थे बस। चला ठीक है, रखत है यार, फिर वीडियो कॉलिंग करा। हाँ ठीक है, रखा। ठीक है। हाँ, मनीषा मारे एकदम पागल कइ दिया ना, रात के सोवे पावत ही ना दिन के। बस हर समय ये तोही नजर आवत है जब देखत। हाँ, ये नजर आवत है, हाँ? क्यों ना आवत है, क्यों ना आवत है? हाँ, जब चोरी पकड़ी जात ना, क्यों ना आवत ना? क्यों ना आवत है? चलो, तोका बताई, चलो, चलो, भाई, चला, ले। अरे राम रे, का यार ये? हाँ? कुछ ना बाबू। कसत आई का भाई? इनसे पूछा कि कौन करतूत करत रहन गजहरी के पिछवा? का रे, का करत रहे गजहरी के पिछवा तै? कुछ ना बाबू, है। हैं? उपरिया में गोबड़ौला लागत रहन, उहे गोबड़ौला देखत रहे। उपरिया में गोबड़ौला लागत रहन? हाँ। तो तू सब का कर देखे करे? वो देखिए, तू अच्छा, देखा। काहे से कि सबूत है ना, मोबाइल में देखाई। ए मनीषो से बतलात रहन के आदत सुधरी ना, ना, उहे करतूत कर दस ना बा इनके। अरे, कह दे बाबू, जा, चल। का सारे सखावा, सखावा था। हाँ, यार। कब है धरी? ना, क्या है, क्या? भले, हाँ? भले और कबो ना बतला, कबो ना बतला। हाँ, सुना। ना बतला, कहूँ ना बतला, बार बार नंबर डिलीट कर देबे। हाँ, ले, हाँ? पहले एका मोबाइल पकड़ा दिया बाबू का, मोबाइल दे दिया। कान पकड़। अब इनका आज के बाद मोबाइल दे जिन। कान पकड़। या जेबी में डावत हम, तो हमरे मारा पाया मोबाइल, हाँ? तो का लेवाऊ हम। कह दी बाबू, मतलब का रही अब इतना दिन बाद रजिया सुधिया रही, हाल चाल लेत रहे। हाल चाल लेत रहे, तो वो कड़ौरुआ के पिछुआ का कर रहा? गजहरी के पीछे रहन। हाँ? हाल चाल ना कहत है, तोहरे बिना अब अच्छा ही ना लागत, जो ना हमरा मन ना लागत। अच्छा, तू ज्यादा जिन बताओ, बताओ। ज्यादा ना, तू ज्यादा बिगड़ गया है एकदम से। बिगड़ गया है। वो कुकुर बिगड़ हो गया, आदत ना सुधरत। मुँह लड़ाओ, काऊ सही बतावत गया तो? सब झूठ बोलत गया। मुँह बंद कह रहा। हाँ, तो बताओ का? दू दू ठे लड़कियां होइ गया हैं, इनके ख्याल ना है ना। हाँ? वैसे मनीषो का आदत खराब है, वैसे इनका इहे करतूत हमेशा इनका रहे, जिंदगी पे कबो सुधरे के नाम ना लेंगे। अच्छा, हमका चाहे जोन कहू कहू, लेकिन मनीषो जिन कहू, समझो? हाँ, और का? अच्छा, और लतियाओ बाबू, और लतियाओ। डंडा उंडा लाई का? डंडा ले आओ, लाठी ले आओ, सर के का? बस करा दिन के, लेकिन मोबाइल पावे ना। मेरी के तसल्ली तो का? अबे और देवाओ। यो का ले दे, एक चढ़ माता, यो मान ले। अब भाई और देवाओ तो का? करियाव लाग जाएंगे, देखा था नहीं। भले करियाव लाग जाए। अब इनका मोबाइल ना पावे बिल्कुल। बिल्कुल है, मोबाइल धइ ले। आ तोहरे लगे से लाइए, हमका दे दिया। हम एका छुपाए के रख देब ना, रख दे तू। हाँ, चला। इनका इल्लत बहुत बिगड़ गया। अब जब जब ऐसे करिए बतलाइए ना, हाँ, तो बताओ इनका हुरा। अरे रे, तबे सुधरिए ना, सुधरिए ना। एकदम बिगड़ गया, हाँ, बाई के बात एकदम आदत खराब हो गया है। का हजार दिन, एक दिन बैठ के तत्ता लाए, खूब बढ़िया समझाए सारे के कि सुधर जा, ऐसा वो कुकुरिया बाटे। आज बाबू के लगे फोन करे तो वो बताई थी हम। हाँ, फोन कर। चढ़ाई करी थी। उनका कुकुरिया दो चार लात देवाउ हो जाइए सही। हाँ, उन्हें लतियाए गए, सब सुधरबे न करी थे। का बात? आई गई, फोन आ गया है। देख ली का बात है। हाँ, हेलो। नमस्ते, का हाल है बेटा? हाल चाल जौन है सब ठीक है, मूड हमारा बहुत खराब है। का भा, मूड पिराता है? हाँ, मूड तो पिराता है, साथ में मूड की बीमारी जर जोड़ा मनी सुबह आता है। का भा? अरे अबे तो हम समझाए रहे एक दिन, एका बहुत समझाए। का भा? चला ठीक है, हम देखत है कहाँ बा। हाँ? राजू देखा, हम बुलावत है, देखा कहाँ बाटेन। हाँ? ना, ना, अब कचरी जइहें, इनके आदत सुधरे ना, बिना मार खाए सुधरिहें ना। अरे, ऊ मान भाई, अगर लायकदार होत जाते न, तो कहित कि चला, सब चीजें सड़ुआइन बतला चल, लेकिन इनका सबके जौन करत बात यह बतावा, कितनी बेइज्जती बुराई होए। अब बेइज्जती बुराई होती नहीं है, इतना हम समझा चुके, जानत हो, वह दिन इतना समझाए बहुत प्रेम से हर एक चीज, तो उन्हें समझ में ना आवत है। ये जौन है ससुरे, आज नहीं घरे में आई है, कब कुछ कर दिया है। ये ससुरे नहीं है, इनसे बतलाइए, देवरान जेठान सास ससुर, आदमी इनके का कहे, बतावा, का सोचे। अरे का कहे, का इज्जतिया मरी है, जानत हो, सब नाक कट गया है। चला ठीक है, हाँ, ठीक है, ठीक है, ठीक। राजू, ए राजू आ। का भा बाबू? का भा? हेलो? अच्छा, काट दे, यहाँ कौनो बात ना आया है। मनीषवा कहाँ गए? का जानी हम का, हम ओकर रखावत ही का, का भा, कौनो बात है का? अरे और का? का भा? जल्दी जल्दी जानत हो, मैं फोन से बतलात, यहाँ हमारे यहाँ इज्जत जानत हो सब। कहाँ बताउबे तो कुछ? अरे तोहे दीदी खिया। दीदी खिया फोन से बतलाती हैं? हाँ। सारी गलती हमें तोहरे बा। हमार केथा गलती बा? काहे बार बार हुआँ जाए देत है इनका? तो हम जब रोके कतो इनका आवे जाके ना, नहीं घरे रहा जात, काहे जाए दे हा? अरे मान ले यार, धार पिटे डाल लिया है इनके, तो हमें कौन बुरा की? तो लिया गया तो ले भोगा फिर, मुड़े चढ़ावे ऐसे भोगबे, नाक नुकुरा को रहना जाए का जान ले। नाक नुकुरा तो कैसे कट गया था का? कहाँ बा उ? हैं? कहाँ बा? वो तोसे पूछत है। घर में तो ताला बंद है। चल देखी कहाँ बा। अगर कुछ भा, तेका जान ले, उनके साथे साथ तोहरो खैर ना, ने का हम बता देते हैं। के तो खैर ना बा। और मुड़े चढ़ाओ बे, जब मुड़े भी बरे रोकत रही, मुड़े पे चढ़ाया। अरे अब अकेल बिटिया रही, का करे जानत हो, ओकर तो अकेल रही, अकेल रहते, ऐसे मुड़े चढ़ा के जोन मन कहे तो करे। अरे तो का है, हम जानते अगर हमारे गांव समाज में बेइज्जती भय, हाँ। तो उनके साथे साथे तोहरो खैर ना बाबू, एका जान ले, हम बता देते हैं। चला भाई, देखा जाए कहाँ चला बा। देखिए, चला। जाए नहाए खिड़की से झाँके, एक टिके हमरा चोलिया के ताके, मांगेला चुम्मा अकेला में पाके, का करबै राजा पैसा कमा के। मन कर मरली कचरिया बलम जी, हेलो। केस कहाँ रहता है तू? खूब मरवाऊ ना। केसी मरवाया तू? बाबू बहुत मारे हैं यार, सही सही कसम से कहा थे, बहुत मारे हैं तोरे चक्कर में। काहे बरे? क्यों नहीं तोरे दीदी, जब तोसी बतलात रही ना, हाँ। पकड़ ली रंगे हाथ ही, अब लई जाए बाबू के लगे कह दी, बहुत मारे, जान ले जैसे भैंसा वैसा पीटे यहाँ। ज्यादा ना लाग बाबू। ऐसे कहूँ जगह बाकी ना है कि यहाँ मारे ना है, कुल मार दे यहाँ। मिला तो हरदी तेल लगा देते हैं। अरे हरदी तेल जान ले दी, हरदी तेल लगाए बिना राम हो जान ले, हरदी माठा पिए के नौबत आई है हमारे। अरे वो करे खोए ना तो वो करब हम तो है, जानता परेशान ना हो, कितना बरे बाटे हम, ये व्रत मैं आई तो का। जान ले कि अंदर मारे हैं, कोखा सोखा एकदम बैठ गया है, बहुत मारे हैं, बहुत मरवाया थे। अच्छा। जान ले का बताई, तोरे चक्कर में जान ले इतना मार खाए जिंदगी पहली बार आज हम। का तू हमरे लिए इतना ना मार सह सकते हो? अरे और खा सकी थी बस जान ले कि भैया जान लो हम थाने ले हमार और हमरे रहबो भी हो जान लो। हम आओ, और क्यों ना हो सके, हम तोहरे रहबे, अब हम ना जाबे किसी और। अब चाहे हमका मारी नहीं है, मार नहीं है चले, लेकिन ये है कि ध्यान लगी, अब तोका हम छोड़ब ना बस। हाँ, ठीक है। केहू सबे जिदी आना, तो मऊ जिदी आई जाई। तो आवा जा फिर मिले। मिले पड़बे करे, जान ले, आज कम से कम तोका दिखा दी, आप धरती के कहाँ कहाँ हो गई है। ठीक है। हाँ, ठीक है, जितना जल्दी हो सके। अब व्यवस्था बनाए का आवत है ना, तो ही ना आवा, आई पावत हो, तो तू ठीक ठाक या तू ही कैसी या मिलत है? देख ना आया घर। कैसी या मिलत है? क्या? और, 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 ए भाई, ये क्या सुना मिलत है? कहाँ कैसी मिलत है? मोबाइल पर, पहले मोबाइल गिरा। मोबाइल छोड़ ले। इनका समझाओ, पहले देखा समझाओ। के फोन आया पहले। हाँ, तो कम। मार, मार, मार। के फोन आया? हाँ? अरे फिर फोन क्यों ना देख ले, के आता है? देखा, देखा, दे, बतला पहले, देखा क्या बोलता है, के फोन है? क्यों ना, हमरे वो फोन के रहे के? हैं। हेलो। जौन बाटेन। हेलो। देख ला। काट देहन के, काट, के आ? काट देहन फोन। हमका लगा तोसे डेराई गए। बताओ क्या डेराई पहले? गए, बताओ क्या? बता पहले क्या? इनका गाज दी चार छमुका इनका। तोही सुधार, इनका बिगाड़ यार। हाँ। ए बाबूजी ना। भाई, आदत सुधरे कि ना? बतावा हमका। हैं? तो आदत सुधरे कि ना? तोका समझा दी। हमार बात सुन ले। अब पहले हमार बात सुन। इनका जितना जल्दी हो सके हियाँ से घरे से हमरे बगल का जाना ठीक होए ना, हम बता देते हैं। इनका ये आदत रहे, काट डाउट। काट ना, यहीं से इनका बगल करा, जल्दी जाए, पर वहीं बियाह शादी करे चाहे। ना बतला, इनका बता। हाँ, इनका जानता हूँ, इनका बुलवाई के इनका वही भेज देता है। वही विदा करा। हाँ। उन्हें तो हम मार दे, लाल हो जाए। हम जा रहे हैं। अब का झूठ में रोवत गया? हाँ। हाँ? रोंगे। धर दी का, ओकर चाट में आओ। रोबू। रोबू। ना, ना, बस ना। मारा। राम करे तू जिसको चाहे, वो चाहे किसी और को। अरे दुल्हनिया। हाँ बाबू। ओहे मुड़वरिया के मोबाइल देख, धरे रहे, तलिया का। हमका का जरूरत है मोबाइल लेका? उहो बतावा, मोबाइल ले तो तोसे बताइत ना बाबू मोबाइल ले। आँख ला के कुल हेर के बिस्तरा भरे बहा दे, कतौ मिलती ना बा। अब हमका ना पता है, जा देखा हुई कतौ तुहिन कतौ के जान भुलाई धरे हो। नाहीं, हमको पूरा बिस्तरवा झरिया डाए। हाँ। हमके के जान तू ले आया, हमके तोसे पूछ ली। का जानी, हम तो ना ली नहीं, हमका कोनो ऐसे जरूरत ही ना पड़ी, जरूरत पड़ता तो उनका मोबाइलिया धरे तो वही। मुला हाँ, जौन हम मोबाइलिया धइल है उनका, हाँ। का जानी उनका इतना जरूरत पड़ गया तो हाँ ले ले हम चोराई के। का जानी अब कहाँ बाऊ? का जानी हमका कहाँ ना, हम तो आपे काम करता ही। बाबू मोबाइल हेरता का? या देखा। ये बतावा, ये ओकर ओके रहे कि हमार मोबाइल चेंज होया। जौने बात का बतावा? हुआ था, मोबाइल यही रह गए रहे। अरे पंजाब से फोन आ रहा ना, मैं बोला, अच्छा, ई बतावा बाबू, पंजाब से फोन तोरा मोबाइलिया पे आए, इनका जौना कैसे पता लग गया? हमका खुद है बतलाए का, हमका जाग बाटे ना, ई बिना हम मोबाइलिया हमार तू ले ले रहो, तो हमका बाबुए वाला लेके बतला ली। यानी बोलबो तो भन कहन लाई ले, पूछे तो सोवत रहा। अब झूठ बोले अब तू। ले। अब पूरा वहाँ एक नशा में कह दे हो बे, तू ही न कहा। अच्छा, तू हमारे सिखावत हा अब तू। सिखावत ना है बाबू, सही सही हम कहे मोबाइल के तनिक ले ली, बतला ली, कहे ले लिया ही बात, का हम जानते कहाँ रखे है? कहाँ रखे है? बताओ। मनई एक आखर बता देत है। हम उससे ना बताए बा। बताए है। कसो? हाँ। जरा। जरा। बाबू नमस्ते। अरे बस, नमस्ते, नमस्ते। कैसे तू आ गया? अरे बस ऐसे हम चला है, कुछ समझे के बा हमसे तोसे। हाँ। हाँ। आओ, फिर चला बैठा। दुआरे बैठा, आओ, पानी उनी पिया, चला। चला। चला, चला ना पावत, हाँ। दुल्हनिया, जाके कुर्सी ले आ तो। बैठा, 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 कुर्सी और ले, बैठा। बाबू के ठीक है, दोनों जने बतला, अब सीनियर आदमी का करब हम बैठ के। हाँ, एकरे बरे तोरे बहुत दिमाग का जाए, नमकीन नमकीन लेके आओ, चाय बने। ठीक है, जा। चाय बने ले। हाँ, चाय बना। हाँ, फिर बतावा। अरे बताई का समधी भैया, बड़ी बदनामी हो गया है। तो फिर बतावा, हमें कैसे कीन जाए? हमहू एक दिना जौन ऐसे सुन पाए हैं, बहुत मारे लग जाए होती है, लेकिन एक आदत जौना हमका रहना हमहू तो बल भी मारे। हाँ। रजियो मारे बल भी। लेकिन एक आदत न्याय सुधरत गया। तो कैसे होए फिर? हाँ, अरे अब का कैसे बताई, अब जहाँ शादी के वो शराबी लिया जवइये ना आए। करी का? तो हाँ। तो जो तो हुआं भेजबे न करबे। और हियाँ इनके आदत सुधरबे न करे। अरे अब सुधर जाते तो हम भेज तो देबे करी, का करब हियाँ रख के, उहे निहात किया जो इज्जत बच गया, उहे तब कट गया है। न हो, ई अपने बेटौनों के हम पतो देश परदेश भेज देई का? अरे, ई सबसे बढ़िया इनका हियाँ से भेजा जाए। हाँ, ई सबसे बढ़िया रहे ना। सबसे बढ़िया। हाँ, ई जो हियाँ रहबे न करी है, हाँ। तो कौन बतिये होए? और नहीं तो हमें जानता, तो आए छोटकई बिटियो के साथे साथे बड़कई बिटियो की जिंदगी खराब होत। अरे, वो खराब होती नहीं है, दू दू ठोर बड़ी बुराई होती है, हर एक चीज की बतावा, एक बिटिया के मूड़ काट ली। हाँ, ये तो बहुत गलत काम है। नहीं तो वैसे सही कहा था। हाँ। ये बात तो है, परफेक्ट है। ये बात तो हम सहमत है जौन है। और इनका हम जौन है, तत्काल देखा, भेजे तो दो चार दिन में इनका हम नहीं, नहीं, इनका हियाँ से भेज दे जितना जल्दी हो सके। हाँ, बात अरे जाए। आज कहतो रहन कि पंजाब से कतो फोन आ रहन दोस्त के। अच्छा। बतलात रहन तो हम अब वो ठीक हुआ है। ये चले जा। नहीं, नहीं, ठीक है, इनका हियाँ से मान लिया, इनका भेज दिया। भेज दिया, मोबाइल सोबाइल घरे। अब देखा। और एक चीज और सुन लिया, बिटिया का अपने मोबाइल बिल्कुल न दे आई है, जान ले, सारा काम सब बिल्कुल एकदम सब छोड़ के मोबाइल धइ के बिल्कुल अब मोबाइल देखे न पाए। हाँ, मोबाइल अगर पाए, तो ये इनका दू जने को मान ला देश परदेश जाइए, तब वो बातचीत होत रहे। तो हमारा तो है बुद्धि काम न करे, मोबाइल तू धइ ले और हमहू धइ ले। हाँ। हैं? नहीं, सही है। अब देखा, मार, हाँ, लेकिन अब दमादे के पाँव पूजा जात है, हर एक चीज। तो पूरा गुनाह बा एक हाँ, हिसाबे। ओका जानत ही। हैं? हम तो लतियाए पल बेइज्जती हो। हाँ, हम तो खूब लतियाए, ये जान ले। हैं? आज दुल्हनिया बताई जो ना, और समझाए रहे एक दो दिन पहले ना इनका कि बढ़िया तो आदत सुधार ले, आदत सुधार ले, ना सुधारे रहे, फिर गुस्सा लाग रही, फिर गाजे कस। नहीं, लेकिन वैसे का जान अब सुधर जाए। नहीं, सुधरे के ना, इनका भेज दिया जाए, हाँ, वो तो ठीक है। से हटावा है, हाँ, हाँ। नहीं, भेज नहीं, एक बिटिया के जान थोड़ा जिंदगी वो बेकार हो जाए, हाँ। ये तो आप खुदे बेकार करती है। नहीं, सही कहा था। हाँ? हाँ। एमा भलाई छोड़, बुराई छोड़, भलाई ना आया। हाँ, हाँ, सही कहा था। हाँ? तो चला। चला, ठीक है। दूधवा जो ना बिल्ली जुठार दे। रह जा बिटिया, खिया चाहे हो ना तू। रह जा, परेशान जिन हो। बाबू कहता के जानो ना पिए के मन होए। नहीं, नहीं, परेशान जिन हो। चल, रह जा, चाहे हम जाते हैं दुकान पी लेबे। हैं? बल्कि दुकानिया पे जाते हैं, वैसे पी ले, हाँ, चला, वैसे चला जा। हाँ। मान ला बिटिया खिया ना पी तो दुकानिया पे तो पी ले। हाँ, दुकानिया चला पी ले, वैसे चला जा। हाँ, चला। चला, हाँ। वैसे।